भैया। अरे साले। ए भाई। कौन है रे? पापा कहाँ गए? मामा के यहाँ। अम्मी? मामा के यहाँ हो गई। हो गई? हाँ। वो असल बात नहीं, पैसा है का? ना यार, पैसा तो रुपया ना आया है, ना दइ गया भाई अम्मी। हाँ? ना पापा दे। अच्छा। एक काम करबे? का? जाई गेहूं बेच दी का? अपने पास पैसा होइए और तोहरे पास होइए। एकदम सही। हाँ? बेटा। बेटा ही ना? बेटा। पक्का? पक्का बे। अबे साले। बड़ा हरामी हो बेटा। कहाँ? ये फंस गया सी। गेहूं पिसाओ पापा। अरे गेहूं तो काल पिसाई के आए रहे। पिसाए रहे, हाँ? तो काहे जो लेके जाता है? के कहिस तोका? केहू नहीं। नहीं पापा, एका बेचे जाता हाँ। हमसे पूछे, हम कहेन अम्मा कहाँ गई? हम कहे मामा के यहाँ। कहेन पापा कहाँ गए? हम कहे मामा के यहाँ। कहेन गेहूं बेच लीन जाए, आधा आधा लाई लीन जाए पैसवा। ऐसा कर दे। और मारा।